रे राम हो, नींदे नहीं पूरा होत है, जा बैठे। अरे भौजी, कहाँ सोए रहे खड़े खड़े? अबहिन सोए के उठी, देखा हम दुआर लीपि डारेन, तुम सोई रही हो अबहिन तक का। अरे बच्ची, तुम कबे उठ के दुआर उआर लीपि डारियो? हम तो अब्बे सोए के उठेन, अतनी हाल्दी काहे उठे का, कौन तुमका मारी कोमा दौड़ाए रहा है। अबे बुढ़ीवा देखी तो हमका पंचन का हजारन गारी दई, यह कही कि देखा भौजइवा लोग सोती, नंदिया लीपि रही, काम कर रही हमारी बिटिया, तुमहूँ हमका पंचन का गारी देवावे में लागी रहतू गुठला बच्ची। अरे भौजी, काहे अम्मा हल्ला करी, अम्मा कुछ ना कहिहैं, तुम बैठा वैसी और काम कर लियो, हम लीप पोती डारी। अम्मा संझइन कहि दीन है ना कि लीप पोती के गोबर ओबर डारी के घरन मइहाँ जाए का है, आज सोमवार हुआ है तो मंदिर मइहाँ जाए का है। हाँ, पुरवा वाले मइहाँ तब जल चढ़ावे, तो वही खातिर कहिन सुबेरे सुबेरे काम धंधा अपन साफ सफाई करी डारो। हाँ बच्ची, ना करा करो, का करे का, हम पंचे कर लियाबे, उठबे तो नीक नहीं लागत है। अरे गुठला बच्ची, काहे गारी देवा में लागी रहतू? काहे लीप डारे सबेरे सबेरे? हम तीन तीन जनी खुदे रहेन, काम करे भर का बहुत हन घर मा। गुठला बच्ची, तुम आवा करो तो काम धंधा ना करा करो, नीक नहीं लागत नंदन से काम कराउब। ओहे तो बड़कई जिज्जी, ओहे हमहू कहित रहेन अबहिन तक का, कि अबे बुढ़ीवा देख लिए तो हजारन गारी दिए हमका पंचन का। अरे भौजी होरी, बिना मतलब का तुम पंचे डेरातू, काहे का डेरातू, काहे का डेर परी? अरे हमार मर्जी होई रही, काम करे का मन रहा तो कर दीना, का कौनो हुआँ जोर जबरदस्ती है? हो अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी अंगने में। हो अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी अंगने में। हो उस अंगने में ननदी का आना, उस अंगने में ननदी का आना। हो उस अंगने में ननदी का आना। हो फिसला पैर गिरी धमाधम, नीचे ननदी ऊपर हम, रोवे नंदी हँसी हम अंगने में। अंगने में गोबर लिपाए रखूंगी अंगने में। फिसला पैर गिरी धमाधम, नीचे नंदी ऊपर हम, रोवे नंदी हँसी हम अंगने में। अरे वाह बड़कई भौजी, तुम तो कमाल कर दिहे हो। गोबर लीपे वाली गौनई गाय दिहे हो नंदी के ऊपर। अच्छा हाँ गुठला बच्ची, ये तो खैर हँसी मजाक चलते रहत। और चलो अच्छा, तुम लीप रहे तो लीपिन लिया, फिर हम जाई जल्दी जौन है गोबर ओबर बटोरी के जौन है कंडा पाथी आई जाए। और छोटका तुम और मंझिला के उठाओ, वही हाली से चौका लगावे, तुम बासन मांजो और नहा धो फिर तैयार हुआ, चला जाए मंदिरवा जाए का बइ। और अच्छी वाली साड़ी आज वह हरियर हरियर वाली पहिन लिहा जौन भेजिन छोटका बम्बई से। अरे हाँ जिज्जी, हमरा वह आज हरियर हरियर पहिरे का मन रहा है। तो फिर भौजी हमहू हरियरकयो वाली पहिर लई जौन अपने ससुरे से पहिर के आन है वही दिन। हाँ, तुमहू हरियर हरियर पहिर लियो, वह ससुरे वाली। आज सावन वाला सोमवार है, हरियर हरियर पहिर के चला जाए आज मंदिरवा मइहाँ। आज सब जनी हुआँ हरियर हरियर पहिर के मिलिहैं। का बहिनी होरी, हरियर हरियर सावन मइहाँ हरियरी नीक लागत कपड़ा पहिरे मइहाँ, बढ़िया धानी कलर का। चल अच्छा जा बड़कई भौजी भाई बतलाओ ना, नहीं बहिन उती हुई अम्मा त बहिनी फिरी शुरू कर दिया है अपन राम चाचा रा। जल्दी जाओ, जल्दी हाली हाली कर ली, निपाटी लिया सब जनी धंधा, फिर चला जाए। अरे गौतू नहीं ना भाई, ऐसे तो गावा बजावा करिहा हथी नंदन की बिटिया, ऐसे घर में उफरा करिहा, मगर जाए रही भोले बाबा के दर्शन करे, तो ई नहीं कि गावत बजावत चलाओ। अरे गाय लीन जाई अम्मा, अबे तो पूरी रत्ते परी है। गाय दियो भौजी, भोलेनाथ का भजन गाय दियो, अम्मा का बड़ा मन हो सुने का। अरे तो बच्ची, गुठला बच्ची, अपनी अम्मा से कह दियो ना गाय दिए। अरे भौजी, तुम गाओ ना जवानी वाली, नहीं गाई गई है पुरानी पुरानी वाली अम्मा। अदरियाओ ना ज्यादा, गावत बजावत चलो, भोलेनाथ के दर्शन करे, आशीर्वाद आशीष ऐसन मिल जाई, आधी रत्तम गावत बजावत भजन कीर्तन चलिहा तो। कहन ना है कि हर सोमवारी बरते रहा करो जब तक नवरात भरी, मगर कऊ बरते लिए का नाव नहीं सुनतू कि बरते उठा लिए। तीन तीन जनी है घर में पतोह है, मगर या नहीं कि एक बरते उठाए लिए। अरे अम्मा का करे का, भोलेनाथ बाबा ई थोड़े कहत कि जौन भूखे पियासे हमार दर्शन पूजा पाठ करो, चाहे जही विधि करो, पूजा पाठ करो, अपन सच्ची मन से आ श्रद्धा से करे के चाहिए। न्योता भेजले बानी बेल के पतैया पे, गौरा जी के सैया के ना। न्योता भेजले बानी बेल के पतैया। गौरा जी के सैया के ना, हो गौरा जी के सैया के ना। एक ओर लिखली राम राम, दूसरी लिखली श्याम श्याम। एक ओर लिखली राम राम, दूसरी लिखली श्याम श्याम। हो दूसरी लिखली श्याम श्याम। एक ओर लिखली राम राम, दूसरी लिखली श्याम श्याम, दूसरी लिखली श्याम श्याम। बिचवा लिखली नाम देवी मैया के, गौरा जी के सैया के ना। बिचवा में लिखली नाम देवी मैया के, गौरा जी के सैया के ना। कि बिचवा में लिखली नाम देवी मैया के, गौरा जी के सैया के ना। बहिनी होरी, जाए रहन शिव दर्शन करे, आज सोमवार है, तब आज जाए रहन जला चढ़ावे। तब बहिनी होरी, आपो लोग के सबके मनोकामनाएं भाई हमरी तरफ से, भोले बाबा की तरफ से मांग लियाबे कि हमरे जितने दर्शक भैया बहिनी हुए, सब जने उनके सबके मनोकामनाएं पूरी हुए भाई। सावन भरी भोलेनाथ का कृपा रहत है, सबके ऊपर कृपा बरसाए रहे भोलेनाथ बाबा। यही हमारे तरफ से दुआ है, भोलेनाथ बाबा से अर्जी आप लोगन के लगाई द्याबे कि सबकी मनोकामनाएं पूर्ण हुए भाई। अरे जिज्जी, कमेंट नहीं पढ़े, बहुत दिन से। पढ़ लियो, भैया बहिनी लोग परेशान रहे कि हमार पंचन के कमेंट पढ़ लियो, तो पढ़ लियो बड़कई जिज्जी हो, तो चला जाई आगे, फिर बढ़ा जाई। सबसे पहला कमेंट करिन है प्रिशा तिवारी, ऑल सॉन्ग के नाम से आईडी है, तो लिखिन है व्लॉग बहुत सुंदर बड़ी जीजी। तो आपका बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अब वीडियो देखे के लिए दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। खुशबू यादव बहिनी कमेंट करिन, लिखिन, मेरी मम्मी को आपकी वीडियो बहुत अच्छा लगता है, नाइस वीडियो लगता आंटी जी, नाइस वीडियो। तो बेटा आपका बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, मम्मी का वीडियो खूब दिखायो, बहुत बहुत धन्यवाद। मम्मी जी को भी बहुत बहुत धन्यवाद। प्रतिभा मॉल मऊ बहिनी कमेंट करिन है, प्रतिभा मॉल बहिनी, न्योता खाने का मजा कुछ और है, पर बिना बुलाए नहीं जाना चाहिए। प्रतिभा मॉल मऊ, सही बात है बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत शौक लाग रहे न्योता खाए, तो चली गए ना हम पंचे, तो आपका बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है डीके शुक्ला भैया का, लिखिन है very nice video, good luck with good morning my dear friend। तो आपका बहुत बहुत धन्यवाद। हमरी भाभी का चैनल मोटका जीजी है, तो उनका दिव्या आरबीएल के नाम से चैनल है भैया, जरूर सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो, फिर से प्यारा सा कमेंट कर दियो, बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट करिन है अशोक बेटा, लिखिन है जय माता दी। तो अशोक बेटवा आपका बहुत बहुत धन्यवाद दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए। और दिव्या आरबीएल चैनल का भैया सब्सक्राइब ना करे हो तो सब्सक्राइब कर लियो और घंटी का बटन दबाई दियो, और जौने सब वीडियो आपका सबसे पहले नोटिफिकेशन मिल सके। तो बहुत बहुत धन्यवाद बेटा। अगला कमेंट है हमरी ममता चौहान बहिनी का, लिखिन है वेरी वेरी नाइस जीजी लोग, आप बहुत ज्यादा अच्छी हैं, लव you जीजी लोग, बिना बुलाए नहीं जाना चाहिए। तो बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले भंडारा खाए बहुत शौक लाग रहे बहिनी, चली गए, लेकिन बुलावा आए रहे काका तो चली गए। तो आपका बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अगला कमेंट करिन है हमरी रोशनी बहिनी, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत सारे दिल दीन, बहुत सारा प्यार लुटौती हमरी रोशनी बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत सारा प्यार देने के लिए और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट करे रही सुप्रिया बहिनी, लिखिन वेरी नाइस जीजी, और तीन ठे दिल दीन है, तो आपका बहुत बहुत धन्यवाद सुप्रिया बहिनी, हमारी तरफ से बहुत ढेर सारा प्यार, ढेर सारी शुभकामनाएं आपका, तो बहुत बहुत धन्यवाद, ढेर सारी शुभकामनाएं सावन की। अगला कमेंट करिन है अपर्णा वाजपेयी बहिनी और रश्मि वाजपेयी बहिनी, लिखिन है एग्जाम में कोई याद नहीं करता, तीनों जने भंडारा खाए, न्योता खाए से फुर्सत पाए तब ना। हाँ बहिनी, यह बात तो सही कहे। हाँ, तो एग्जाम रहे आपका, यही लिए कमेंट नहीं करते रहे, तो आपका बहुत बहुत धन्यवाद। एग्जाम पहले जरूरी है बहिनी, कमेंट करो, वीडियो देखो चाहे बाद में ही है, बाद में देख लियो, चैनलवा कहूँ भाग नहीं जात, तो बहिनी एग्जाम पहले दियो। तो बहुत बहुत आपका धन्यवाद, आप तो हमेशा जुड़ी रहतू है, आपका क्या कहना, और बहुत ढेर सारे कमेंटो करतू है, अब बाल में खाल बहुत निकरतू है, अब मजाक भी बहुत उड़ावतू है, तो वही के लिए बहुत बहुत धन्यवाद बहिनी। मजा तो हमहू बहुत आवत आपके कमेंट से, तो इतना मजेदार कमेंट करा करो, अब मजा हमहू पंचन का बहुत आवत है। अगला कमेंट फिर अपर्णा वाजपेयी बहिनी, रश्मि वाजपेयी बहिनी का आवा रहा है कि लिखिन है, पन्नी मा जौन है कि बांध लिहो। घर के लिए। हाँ, तो बहिनी भंडारा खाए गए ना, तो पन्नी लइ ले गए ना, जौने वही पन्नीवन वही बांध बांध लइ ले आई खीर, तौन लफड़ा होइ गया रहा बहिनी, हुआँ नहीं पाए ना, खाएन का नहीं मिला तो बांधे कहाँ से मिली? गाँव के मनई बड़े कंजूस होत बहिनी। चलो बहिनी, फिर आप लोगन का सबका बहुत बहुत धन्यवाद। तो यही के साथ भैया बहिनी ओरे लीन जाए इजाजत। हम पंचे जाए रहेन मंदिर में यहाँ पूजा पाठ करे। उम्मीद करीत कि आपो लोग सावन भर खूब पूजा पाठ करत होइयो, शिव के भजन करत होइयो, कीर्तन करत होइयो, खूब भगवान में मन ध्यान लगा के पूजा करत होइयो। तो बहुत बहुत धन्यवाद। पूरे जौन है सावन भर खूब भोले जी का मनाओ, अपनी अपनी मनोकामना पूर्ण करो। चलो यही के साथ बहिनी भैया ओरे लीन जाए इजाजत। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, हैप्पी सावन सबका। बम बम बोले।